घर ही में मंदिर बनैबे, तीरथ रामा कबहू न जइबे। सास ससुर के सेवा हम करबे, सास ससुर के सेवा हम करबे, दर्शन यहीं सब पइबे, तीरथ रामा कबहू न जइबे। घर ही में मंदिर बनैबे, तीरथ रामा कबहू न जइबे। ओठ के लाली, पाँव के पायल तोहरे लागे हो, अरे जानू जानू कहि के दिलवा भइल बा बेकाबू। हुर, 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 हुर। ई भतरा काटिन कुल हमरे खेतवा में आग भजरी रहती है, दुनिया के दुनिया के भुट्टा बैठा बाटे, लेकिन माई लोग ना हमारे खेत नाहीं छोड़त है एक्को बाल है। पूरा जाने भगवान मार के एकदम खा डरत है ई भतरा काटिन। पाए जब राम जाने एक ढेला मारब लगे मरी जइहें। हाँ, ये बताए दिया था ई। बहुत पिकअप चढ़ावा थी, सुबह से हुर, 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 हुर एकदम रटाए है हम। तुमने अगर प्यार से देखा नहीं मुझको, यूं छोड़ के शहर में चली जाऊंगी। रूपवा से भइनी कुरूपवा ये राजा, रहनी बड़ा क्यूट पहिले। तड़के बदन बाकी जाने न पउली, कैसन बीमारी बा धइले। राम जाने भैया काहे विश्वास नाई परी, जाने भगवान, पहिले पहिले हम ऐसे भी ज्यादा ब्यूटीफुल रहन, लेकिन जब से यह घर में आ गए ना, तब से राम जाने एकदम खराब हो गए, करिया करिया ठीक हो गए ना, हमार दहिया कुछ झर गए ना, एक नंबर के हमार दिया रहा, जाने भगवान का लुक्का लुक्का और फूला रहल, केतना सुंदर लागत रहा। जे देखत रहत टुकुर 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 देखते रह जात रहा, जाने भगवान खूब नजर लागे हमरे, रोजे रोजे नजर झरवाए जाए पड़त रहा हमरे झिनकू के बापा के, इतनी ब्यूटीफुल रहन हम। का करी भैया बाबू लोग, घर से राम जाने बहुत कचाई गए रहन, बहुत कचाई गए रहन, जरा गए आग लाग है। कहन की चली अब जनी जनी रखाई, चिरैया कौआ बहुत खात हिन जोन्हरिया दहिजरा के पुतवा है। हाँ, वरना सहिया, लिलगहिया, मनिया, अरे ऐसन कवन जानवर है नाई जर हमार जोन्हरी पे ना फिदा हुआ है। रामो राम कहत है, दिना रतिया रखौते बीतत है जोन्हरी के चक्कर में। ते जतने मुर्गी ना, उतने मसाला धइ लिया। का कही भैया बाबू लोग, यह ललकी देख नहीं का गोरत हन कि आए जाती, आए जाती दादा, लेकिन आवत नाई है। ये ढुढ़ऊ नाई कहीं कि बड़की दीदी कहाँ है, घर आ गए होती तो सब बताइबे करत कि जोन्हरी रखावे गए हैं। अउतिन दादा, दू चार झोंक बतवा ली इनके उनके बात, तब तब खाना पीना पचत। ना जनबे करते भैया बाबू लोग, खाना पीना पचबे नाई करत काहे काहे, जब तक केहू चुगलिया राय बतवा ली त हाँ, ना सुन ली त पता नाई काहे कौन बीमारी धइले बाटे का। हाँ, धूप में निकला न करो रूप की रानी, है रूप की रानी, गोरा रंग काला न पड़ जाए। मधुर मधुर आँख से छलकाओ न मदिरा, मधुर मधुर आँख से छलकाओ न मदिरा, कहीं ग्वाला में पाला न पड़ जाए। का करी भैया बाबू लोग, गाना में कौनो गलती होई तो माफ करो, कहाँ से कि उ कुल गाना वाना हम गा नाई पाइत है, जो नयका नयका गाना निकला बाटे ना शॉर्ट्सवा, उ गाना हमें नीक लागला, गाय भी ले लीले, सुन लीले कई बारी। आ जौन पुरनका गाना बाटे थोड़ा घचपचा जाई त भैया बाबू लोग, आ त थोड़ा बहुत गलती भई जात है तो माफ कर दिया भैया बाबू लोग। काव कहे भैया बाबू लोग, काहे विश्वास नाई परी ना, अपने नैहरवा रहन जाने भगवान हमारे दादा 12-12 बीघा इहे जोन्हरी बैठावत रहे ना, और हमरे सब रहन 10-12 सहेली, और लई जाए खटिया खटोला, अब बीने खड़ते मौनी दौरी बियना, और लई जाए वही हुर्राई मौनी दौनी बियरा बीना करी आम खावा करी। अरे भैया जाने भैया इतना मजा करत रहन नैहरे में दादा, उ मजा ससुरारी में नाई मिला, जिंदगानी में इतना उम्र बीत गए। उ नैहरे वाला मजा कहत ही ना कि सबका नसीब में नाई होत भैया। ई ललकी देखनहिया भतरा काटी ना आवत नाई है दादा, गुस्से लागत बाटे। हाँ। गोड़ लागत है जीजी। अरे खुश रहा ललका देखना बहिनी, खुश रहा, मांग कोख से भरी रहा और का चाही। अरे वहीं से गोड़ा वोड़वा धइ लेबू कि खेतवा में अइबू दादा, बताओ ई हाल। तोरा सबका गोरे त गोरे त हमार आँख, आँख तकिया। अरे इंतजार करा जरा सा बड़की जीजी, हम कांड कइ दे बहुत बड़ा सा। कहाँ रह रही है ललकी देखनहिया? मने जब से आए दादा तुरंत के बतिये चर्चा करत है, पूछ ले चाहे भैया बाबू लोग से। अगोरत अगोरत हमारा आँख तरस गए रे दादा ही हो। अरे हमारे जीजी जाने भगवान कहे के नाई चाही। तोहरे भैंसिया लगा गन, खरिहनवा में गन, बगियवा में गन, तोहरे घरा गन जीजी, अब घरा गन त पता पान के गेहे जोन्हरी रखाता हमारे जीजी, हम देखना है दौड़त दौड़त आवत है दादा। हेरत हेरत आज तुहाँ परेशान हो गया। हम ना जानी कहाँ बड़की जीजी कहाँ चल गई दादा, सुबह सुबह में कहूँ बन बनवारी भैया में बड़के जिज्जी मारपीट त है गे दादा। कहाँ बड़के जिज्जी झगड़ा छोड़ के चली त नाई गई नैहरे वैहरे। इहे जिज्जी बड़ा हमरा डर लगा है। आ ठीक करू जिज्जी कहूँ नाई गई हुआ, खेत वेत रखात हो, जाने भगवान हमरा बड़ा डर लाग गा रहा। हाँ बड़की जिज्जी, राम जाने हमार जैसे धुकुर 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 करेजवा वरेजवा करत रहा है। जानू जिज्जी, ई मेर कहूँ कही जाला दादा? अरे बता दे हुए तू कि हम जाब जनरी रखा त हमरा सबके जरा निश्चिंत रहा, सीधे डायरेक्टली ही खेतम चली आवे दादा। क्या जानू नाई पाए हुआ था, सबसे बताऊ, अब सब जानी गए बाटे कि हाँ वही के ले गए हैं इन्हें। अच्छा ये बताओ लड़की देखने की गाँव गढ़ी सब भले बाटे, भैंस गोरू है सब सही बाटे ना? गर्मी उर्मी तर ज्यादा नहीं होत बाटे बाटोलवा? अरे जा हमारे जीजी, जवन मेर पूछत हो दादा। अरे यह टोला वटोला में भगवान अलग अलग हो गए। अरे जैसे गर्मी में तपनिया यारियन होत बाटे, वैसे उहोरिन होत बाटे जीजी। हाँ, जा भला बनाई के जवन मेर सवाल करे लुकी का जवाब हुए, बड़ा अजीब रहला है, नाही तो। अच्छा ये दखनहिया, ई बताए कि भगेलू बिटिया भाग घर आ रे कि कहूँ भाग भाग गया है? जन बतवाली फोना पे 24 घंटा कायम लगा रहती फोनवा। एकदम जाने भगवान लागत है ओकर फोनवा हट जाए तो ओकर जनवा चला जाई। हम कऊ दिन देखन, कऊ दिन देखन दादा, बस एक दिन टोक देहन, बस घुघिया ली हमका नहीं है बच्चा, जौन कहते ना तस का भलाई के लिए करी थे। हाँ, ज्यादा बुरा उरा मानो ना, बताए देत है। बाटो हमारे जीजी, हमरे घर से झगड़ा है ये बाटे, बोल चाल नहीं बाटे। हाँ, अरे कब भाग के जाए ली जाथिन रतिया रतिया एकर महतरिया बपवा उठा लावलिन पकड़ के, ठीक बाटे। हाँ, अरे बड़ी बड़ी ही है बिटिया बाटे हमारे जीजी की का बताई तुमसे।